कहा बहिनी, ठीक ठाक बाटिउ? का ठीक ठाक है बहिनी, एक ठू पतोह बा अपने मन के, एकदम मारत बिया, भूज डावत बिया। और हाल चाल कैसी बा? और हाल चाल सब बढ़िया बा बहिनी, और का बताई? माई रे, ए माई। ए बहिनी, फोनवा धर, फिर बाद में बतलावा जाए। कहा बिटिया, का कहती है? ए माई, तोहरे दामाद जी फोन किहे रहे, आज बम्बई से आवत हैं। अरे बिटिया, ई तो बड़ी अच्छी बात बा, दामाद जी आवत हैं। हाँ माई, परसों गाड़ी बैठे हैं, आज उतरि गइहैं, नकचाने यहाँ स्टेशन पे पहुँचा वाला हैं। तो हे बिटिया, गवइहा हियाँ आवत हैं कि जात हैं अपने घरे? नहीं माई, जइहैं घरहिन, घरा से होइके तब हमका आने अइहैं। जा अम्मा, चली जा बजारे, हमरी ताईं साड़ी वाड़ी खरीद ला, सामान वामान जौन देख होए ना, फिर आके पहुँच जइहैं ना तो लइके भाग जइहैं तुरंत, कहिहैं कि रह दिया सामान वामान खरीदे का। अरे बिटिया, पहिले हमार बात सुना। कहा है अम्मा? ए बिटिया, यही लागे फोन लगावा और दामाद जी से कहि दिया, कहि दिया कि अपने घरे ना जाए, यहीं के चला आवे। नाही माई, उनके माई के तबीयत खराब बाटे, बिहाने ले जाए के बा देखावे, ऑपरेशन करावे के बा, वही के मारे तो आवत हैं बम्बई से, तो कैसे हियाँ चला अइहैं? का रे बहिनी, गाँव भर में सबसे चालाक मेहरारू हम हई, आ हमरे बिटिया होई के तैं एतनी बौदी कैसे है? तोरे दिमाग उमाग बा कुछ कि नाय? का भा रे माई? अरे भवा का, गवइहा पगलान है, पगलान है का, तुहू पगलाई गए है, हैं? सारी जिंदगी कमाए कमाए वही भाई भौजाई मा, माई दादा मा, सम्मा कुल रुपया खपाई दियत है, यक्को तोहरे ताईं बचाए के धरत है कि नाय? अरे माई, हर महीने में 5000 हमरे के हम अभी जाते। 5000 में का होए, का होए 5000 में? मनसेधू तोहार, तो उनके सारी कमाई तोहार अधिकार बा कि हियाँ दूसरे का बा? साल भर से आई ना है, पूरा हरे रुपया कमाए होइहैं। अब जइहैं घरे, तो माई के इलाज में खर्चा कइ दइहैं। भाई कहे, "हे हियाँ दइ दिया, खादी लावे के बा, पानी लावे के बा, यही करे के बा, वही करे के बा, लड़कन का नाव लिखावे के बा, फीस जमा करे के बा," और सारा पैसा वहीं फूंक दइहैं। का पउबू तू? अरे माई, जाए दे, बड़ा बड़कवा हुए, वही के मारा कइ दिया त है। ऐसा बड़ा बड़कवा हुए, बड़ा बड़कवा हुए तो का सारी कमाई है फुकवाई देबू? और जौन तीन भाई हैं उनके वही सब नाय कमात हैं, वही सब नाय देख पावत हैं खर्चा अपने परिवार के? हाँ माई, वनहु सब तो कमात हैं, कमात तो है ये है। तब वही सब जने कमात हैं, उनके सब काहे ना महतारी के इलाज करौते, काहे ना ऑपरेशन कराई देते, काहे नहीं सगरा गर्जिया बा? सब जने जवन कमाए, कमाए, कमाए आपन मेहर लड़िका सम्हारे, आ ये जवन कमाए, ले जाए के माई दादा के देखे, भाई भौजाई के सम्हारे। ई समय बा बिटिया, सम्हारी जा। कहि दिया गवइहा से कि हुआँ ना जाए, यहीं चला आवे। आ सारी पैसा मांग के कुल अपने अंडर में कइ लिया, अपने खाता में जमा कइ लिया। यक्का पैसा दिए ना दिहियो, नाहीं बर्बाद होइ जाबू। सही कहत है रे माई, सारी कमइया लइ जाए, लइ जाए, वहीं घरहिन में फूंक दियत है। हमरे खाता पे उहे 5000 भेजत है, कुल मिलाइ के बटुरी होए 15-20 हजार, और तो निकाल निकाल खर्चे कइ दी थी। और का बिटिया, तंची चतुर बना, गवइया से कहि दिया यहीं चला आवे, आ सारी पैसा लइके अपने बैंक में जमा करवाइ लिया, और गहना गुरिया खरीद खरीद धइ लिया, और बचावा नाहीं, बिहान का तोहरे लड़िका बच्चा होइहैं तो का करबू तू, केकरे आगे हाथ फैलउबू? अपने रहे तो सब देइहैं, और ना रहे ना तो के पूछे उछे ना। सही कहत है माई, चलत है फोन कइके यहीं बलवाइ लेबे वनका। हाँ बिटिया, हाँ, जा जल्दी फोन करा, कइके कहि दिया। बतावा ले, दुनिया का अकिल हम बताई थी, और हमार लड़िका एकदम गोबर गड़िया सा है। हमरी केतना दिमाग नाई ना इन्हन के, एकदम बिल्कुल चालाकी है ये नाई ना। माई रे, हे माई। का बिटिया, का भा, कहियो कि नाय? हाँ माई, कहि दिहन, उहे अपने स्टेशन पर पहुँचे वाला रहे, हम कहन हुआँ उतर्या ना, एक स्टेशन और चला आवा, आवा हियाँ हमरे नैहरे यहीं उतरा। अब्बे आवत है माई, पहुँचइन वाला है। ये बिटिया बहुत अच्छा किहियो, जवन यहीं बलाई लिहो गवइहा का। या काम करा, जा तू नाश्ता पानी तैयारी करा, हम भैया के पठाई दी, जा बजरिया से कुछ लाए आवे। ठीक बा माई। अब इतनी हो, पलगा वलगा बिछाए के, चदरा वदरा बिछाए दिया, दरी वरी। हाँ, तब नहीं आवे गवइहा तो बढ़िया गुलगुले बैठे। ठीक बा माई। बेटउआ, ए बेटउआ। का बा माई? कहाँ जात ह भैया? हे माई, जात हई बेरनिया में खाद डावे। ए हे भैया, खाद वाद डारे के रहई दिया, धई दिया, एका बाद में किहा। पहिले तू चला जा बजारी, आ बजारी से जा मिठाई ले आवा, समोसा ले आवा, कचौड़ी ले आवा, कुल लइके आवा, तोहार जीजा आवत है। बढ़िया लइके जाया, आ वैसे चला जाया स्टेशनवा पर, लियाई लाया अपने जीजा का। अरे माई, यह दुइयल परक पर स्टेशन बाटे, एतनी दूर से जाई आने जीजा का? एतनी दूर से तो खुदा में कूदत चला आई हैं। ए नाही भैया, वतनी दूर से आवत हैं बम्बई से, थका होइहैं, जाके लियाए आवा, चाहे दुई परग होए, चाहे तीन परग होए, जा लइके आवा। अब ऐसे नाश्ता पानी लेहे आया। कई रोज से वादा करत करत माई आज खाद लइके आयन, कहन ले जाई डार दी, नुकसान हुअत बाटे, तो तू कहत है, का है अकाज करावत है माई? जाए, जाए दे, हमका खदिया डारे दे, और का नाश्ता पानी समोसा लइके आई? पकौड़ा उकौड़ा जा कहि दे छान दिए बिट्टी से। अपने पतोहिया से कहि दे पकौड़ा छान दिए, समोसा घरहिन बनाइ लिए, गुड़ धरा होए बढ़िया देसी पितूड़ा बनवाए के धरा है, दइ दिया बढ़िया देसी चीज, बढ़िया खाए पानी पिए ठंडा ठंडा। उछिन्नी गाड़ू नहीं के, ओतनी दूर से हमार दामाद आवत है कमाई के, उनका चला पितूड़ा और गुड़ खवाउब। जा कल मिठाई लइके आओ और समोसा। अब अम्मा तै पगलान है, बाजारी के सामान खवाई के उनका बीमार करवाई है, सफर मा से आवत है। जेतना हम कहत ही ओतना सुना, अपन दिमाग जिनी लगावा। कल हम जा बाजारी से जेतना जेतना सामान कही लइके आवा, और वैसे अपने जीजा के लियाए आवा। लिया, ना डारे जाब खाद, तोहरे मनहिन का करब, ए नाही तो। कहो जीजा, घर से लौटा हा कि बम्बई से डायरेक्ट यहीं उतरा हा? अरे साले साहब, हम तो घरहिन जात रहन, लेकिन तोहरे सासू जी जवन हईन, तोहरे अम्मा जी और तोहार दीदी जवन हईन, कहिन कि यहीं आवा, हुआँ ना जा। तो हम कहन चला एक आध दिन यहूँ रुक ली, बिहान सबेरवा चला जाब। चला भले चला आया जीजा, कौनो बात ही नाई ना। बस जीजा, एक्कै दिक्कत हुअत बिया हमका, ई बेगिया म काव भरे अहा, एकदम बहुत गम्हीर बे, जैसे ईंटा पाथर भरा हुए। अरे नाही, ईंटा पाथर नाई ना, अब पुराने सामान बा बेगिया म ना, निरमा, साबुन, तेल, शैम्पू, साड़ी, कपड़ा, मिठाई, बिस्कुट, टॉफी, नमकीन, सब चीज बा, वही से गरु हुई। प्रणाम सासू जी। अरे गवैया आइ गया, खुश रहा जिया, नीके रहा, भगवान तुहैं बनाए रहैं, खूब रुपया कमा, कमाए कमाए हमरे बिटिया का दिया। अरे बिट्टी खड़ी का भयू, जा पलगा वलगा लइके आवा, बिछावा जल्दी चदरा वदरा दरी वरी, बैठै गवैया हमार। मोटकी खड़ी होई के का झांकत बिया? अरे जा तू ना कुछ नाश्ता पानी लइके आवा, दामाद जी आए हैं। अरे माता जी, ज्यादा परेशान जिन हुए, अबहीं सफर मा से आए हई, थोड़ा आराम करबे, ओकरे बाद तब नाश्ता पानी करब। टेंशन ना लिया दामाद जी, हम पलगा बिछवाए के दरी बिछवावत हई, आ तू बढ़िया पंखा लगवाए दिया थी, बढ़िया आराम करा, ओकरे बाद तब फिर नहाए धोए के फिर खाना पीना खाया। अरे सासू जी, सोफा पे कुर्सी पे बैठत बैठत हमार जीव अतकाई गवा बा। जवन आनंद भुइँ में बैठे बाटे, उ सब हम सब मा नाई ना, यही भुइँ में हम बैठब। अरे जा दामाद जी, काहे भुइयाँ में बैठ गया? अबे माटी लाग जाए कपड़वन मा। उठा, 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 हम पलगा बिछवावत हई, ना चटाई बिछवाई दी तब बैठा। अरे अम्मा, चिंता ना करा, अबहीं सबेरे हम गइया गोबरा ला लीपे रहन है, माटी ना लागे, गोबरा भले लाग जाए। यही हमारा तुमसे कहे रहन बिटिया कि दामाद जी अउते हैं, जल्दी पलगा वलगा बिछाए के चटाई वटाई राय दिया, लेकिन तोहरा काम एकदम ढीले ढाल बाय। अरे जाए दे माई, उनके भुइँ में बैठे वाली आदत बा। घरहूँ भुइँ में ज्यादा बैठत है, भुइँ में बैठ के खात है, आ भुइँ में ज्यादातर बैठत है। कहो ए मटका, दिमाग उमाग कुछ बा कि नाहीं? खड़ी होइके लखती है। अरे जा ठंडा पानी वानी ले आवा, दे दिया हाथ गोड़ धोए लिए, मुँह धोए लिए, तंची फरिया होइ जाए, दुइ चार घूंट पी लिए, तंची मूड़ ठंडा होइ जाए। ठीक बा अम्मा, जात है लेके आउब। हिया भैया, तू का करत ह, बैग लइके खड़ा है, धरावा का बैग वैग। अच्छा ले माई, हम बैग वैग धई दिहन, अब जात है खेते खाद ही डाले। कौने खेते? खेते वेते रहै दिया, वहीं जाए का खाद वाद डारे के रहै दिया। पहिले एक काम करा, जा टोकरी लै लिया और लै लिया लग्गी, जाए के तिनची अपने पेड़वा महका अमवा हिलाई लावा, तोहार जीजा आए है, दइ दिया खाई लिए बढ़िया पेड़े महका ताजा ताजा फरिया से आम। अरे माई, अबहीं सफर मा से आए है जीजा, अबे घमान आम खवाई दिया, अब कहूँ पेट वोट न झरै लागे। दहिजरू पुतऊ, अबहीं एक्कौ आम खवाइन ना, आ पेट पहिले झरै लाग। जा तूर के लइके आव। हुआँ शहर मा उहे खरीदा आम मिलत है, दवाई ववाई लगाए के पसकावा रहत है, कहूँ फ्रेश माल मिलत है? अब गाँव के बढ़िया फ्रेश माल, ताजा ताजा आम कुल गिरत बाटे, झरत बा। जा लइके आ, दे हमार गवैया खाए। अच्छा ठीक बा माई, जात है ले आउब। बेटवा के पठाएन कि जा भैया आम तूरी लाव, पेड़े मा का हिलाई लाव, अपने जीजा के दइ दे धोए धाए के खाए। तवन एतनी देर से वहीं लौटबै नाई किहिस, का जानी काव कराई लागनी माहुर गाड़ा। का रे माई, तै हियाँ रही हम खड़ी होइके काव करत है? तुहिन का त अगोरत हई माहुर गाड़ू, अमवा लाया नाई तूर के? लाए तो हई माई, हने ले, देखो। ले अम्मा, देखो, एतना पाए हई। ओ भवानी काटू, यह दुई आम लइके आए है, और पेड़वा मा आम नाई रहा का? अरे माई, जीजा सफर मा से आए हैं, इकट्ठे ढेर के आम ना खाओ, नाई पेट खराब होइ जाए। अब आए हैं तो बहिन तो रहबे करिहैं एक दुई रोज जीजा, तो फिर से तूर के लाके दइ दी, अब खाई लेइहैं। आओ छिन्नी गाड़ू, अब्बा अपना खाए क होत, ना अपने मेहरी के लाके दिए क होत, खवावे क होत, तो टोकरी भर के लाए उते हिलाए के। हैं, दमादे के ताई कहन तो इनका आमई नाई मिला। ला दे, लेके जाई दी, कब से बैठा है बेचारू। अरे हे माई, मिठउआ महका हिलाए के लाए ही, दुई आम हमहू के दे दे, वही महका चुरसत चला जाई खेतवा। आवा, अब्बा दी थी, मारब हथवा झूली जाए एक्कौ आम छुआ त। जब वजह खात है तब ना छीना भरत बा। दामाद जी हमरे बम्बई कमाई के आए हैं, चलत है उनका खवाओ, इनका दे दी खाई ली। हाँ, हे माता जी, अब आम वाम बहुत खाई लिहन, अब हमका इजाजत दिया, अब हम चलब अपने घरे। रहा दामाद जी, आजै आया, आजै जाबा, हम जाए वाए ना दियबै। अरे नाही सासू जी, घरे जाना हमार बहुत जरूरी बाटे, फिर कहियो फुर्सत पाउब तो चला अउबे। अरे भैया, सबके घरे टहरी रहत है, तोहरे घरे कवन अर्जेंटी टहरी आए के बा, मार भागम भाग लगाए हया? नाही अम्मा, टहल वहल करे वाले तो सब हइये हैं। दरअसल हमरे माई का ऑपरेशन होइया बा बिहान, और पैसा हमहीं लेहे हई, जबले हम जाब ना तबले एडमिट ना होइहैं, ऑपरेशन ना होए। चुप रहा दामाद जी, तोहरे और तीन भाई जवन है, वही सब करइहैं ना तोहरे माई का ऑपरेशन, का करे तू जाबा पैसा फूके? अरे अम्मा, वही सब घरे रहत है, खेती किसानी मेहनत मजूरी है करत है, उनके सबके लगे कहाँ इतना पैसा बा ऑपरेशन करइहैं? अरे दामाद जी, तू है एकदम बकलुअल। पैसा आजकल केकरे लगे नाहीं रहत? पैसा वैसा सब बा, सब बचाए बचाए धरत हैं। तू ही एक ठू चूतिया हया, जौन सारा पैसा खर्चा करत है परिवार के पीछे। और का, माई सही कहत बा, तोहर तीनों भाई जानत है कमाबे नाहीं करते, सब कमात है, केउ नरेगा में जात बा, केउ सड़क पे जात है कमाए, और केउ मजूरी करत बा रोज के रोज, कमाते नाहीं है। सब कमाए कमाए अपन मेहरारू लड़का संभारे, बैंक में जमा करे, और तू ही हया जौन फूकत है, ले जाए, ले जाए। ए दामाद जी, हमार कहा माना, तू जाबे न करा, न जाबा न पैसा खर्चा होए। चुप मार के सारा पैसा हमरे बिटिया के नाव जमा कइ दिया। जबले शादी बियाह नाहीं भा रहा, कमाए कमाए दियत रहा कुल घरन का, कुल घरे छक्का पंजा उड़ावत हैं, खात पियत हैं, उड़त हैं। अब तोहार बियाह होइगा, अबहीं वनही सबका दियबा? अब एक्को पैसा दिए के नाहीं ना अपने घरे। अब तोहरे माई ना ऑपरेशन फपरेशन करइहैं सब जने, हाँ नहीं तो तू सारा पैसा हमरे बिटिया के नाव जमा करा और जा ना। नाहीं भैया, ऐसे सारा पैसा तोहार खर्चा करवाई के तुम्हें भिखारी बनाई देइहैं। तू काहे में ना हुआ बा? और जब पैसा ना रहे ना, तो केहू पूछे उछे ना तुहका। और लगे पैसा जमा किहे रहबा, गहना गुरिया गढ़ाई देबा, बिहान का तोहरे दोनों जने कामे आए, बिहान का लड़का बच्चा होइहैं, तब केसे मांगे जाबा? एक बात मान लिया, पैसा हमरे नाव कुल जमा कर दिया, जावा ना। हाँ भैया, पैसा जमा किहे रहबा ना, तो तोहरे कामे आए बिहान का, ना पैसा रहे तो केहू साथ ना दे, साथ दे ना महतारी बाप साथ देइहैं। सही कहिउ अम्मा, आज तकले हम सारा पैसा कमाए कमाए मनही सबका दे दिहन, कौनो हिसाब किताब हइये नाहीं ना। का भैया, जावा ना, चुपाई मार के सारा पैसा जमा करा बिटिया के नाव हमरे, और गहना वहना गढ़ाई दिया, और यहीं से चला जाए बम्बई। सही कहत हइउ अम्मा, हम जाबे न करबे, जाबे तो सारा पैसा हमार खर्चा होइ जाई। और का भैया, सारी जिंदगी यही महतारी बाप, भाई भौजाई सबके पीछे सारे रुपया खर्चा कर दिया। अब न देखा केहू का, अब खाली अपन परिवार देखा। हमरे बिटिया के नाव पैसा जमा करा, आराम से पैसा बचा रहे, दोनों जने अलगाई जाया और कुछ काम कर लिहा। ठीक कहू अम्मा, अब हम ऐसे करबे। अच्छा। सुनत है हो झिनकू के बप्पा, कितनी बढ़िया शिक्षा दिहिन अम्मा अपने दमादे का, तुहू सुधरी जा। मन लागल बा प्रभु की चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। झगड़ा लड़ाई औ गरिया मा, गरिया मा, बड़ा मजा आवई चुंगुलिया मा, बड़ा मजा आवई चुंगुलिया मा। माई, ए माई। का बिटिया, आइ गई बजरिया से? हाँ माई, आइ गयन। आ जवन जवन कहे रहे कुल खरीद लिहन। सोने क हार खरीदवाइ लिहन 1.5 लाख के, और एक ठी अंगूठी खरीदवाइ लिहन 60,000 के, और गटई महका मटर माला लिहे है 80,000 के। बहुत सही किहू बिटिया, बहुत सही किहू। ए दामाद जी, ऐसे हमरे बिटिया के ताई बढ़िया बढ़िया गहना बनवाए बनवाए धइ लिया, बिहान का तोहरे सबके कामे आए। परिवार के पीछे रुपया फूंक दियबा, माई दादा जिंदगी संभारते रह जाबा, कौनो वैल्यू होए ना, कौनो गिनती ना होए। बिहान का पैसा ना रह जाए ना तो के पूछे ना। ए माई, और पैसा जवन रहा ओके गहना खरीदवाए लिहन, और जवन पैसा बचा रहा ओका कुल बैंक में जमा करवाए लिहन। सुनत हा हो झिनकू के बप्पा, देखत हा, धीरे धीरे अकिलिया खोला। हाँ, बूढ़ा अपने बिटिया खूब सिखावत है नीक नीक ना, अब ऐसे तुहू सीखा। जवन जिंदगी परिवार लइके बहात हा, परिवार के पीछे तबाह होइ जात हा। का तो हमार माई हरदम होसे रहत है, भैया खेती बाड़ी संभारा, घर दुआर संभारा, परिवार संभारा, माई दादा के देखा, और भाई के देखा, भाई के दहरन का देखा। अजी जग कवन अकिल दियत बिया। हे देखे जा अपने माई के दुई अँखी। हाँ, बेटवा कौने भाव देखत है, दमादे कौने भाव देखत है, कवन अकिल सिखावती हैं। पाई मारे रहा मालकिन, समय आवे दिया तब हम बताई। अरे और कवन समय आए, एक महीना होइगा नंदोई का है, यहीं बैठा है, रोज नीक नीक बनावत है, खवावत है, यही सारी मेहनत मजूरी कइके जौन पैसा बटोरे रहा उहो खर्चा होइ जात बा, नहीं जात है और न बूढ़ा जाए देती हैं। चुपी मारे रहा मालकिन, आवा चला, समय आवे दिया तब बताई। छिन्नी गाड़ू, ऐसे परिवार के पीछे तबाह होत रहा तू। अब समय पता नाहीं कहिया समय आई, कहिया तू बतउबा। ए बिट्टी, ई कावा लइके आए है? ए माई, जवन तोरे गवइहाँ कमाए के लइके आए रहे बेगिया, उहै आटे। देखी एमा काव काव धरे हैं। अरे हे, हे, ई काव करती हा मलकिन, का करे बेगिया खोलती हा? वहमा तोहार सामान नाहीं ना। तोहार जवन सामान रहा, जवनी बेगी मा, ओका तो कुल दइन देहे हई ना। ई केकरी ताई लाए है, केकर सामान बा एहमा? अरे, यहमा अपने माई ताई धोती वोती लाए है, दुइ ठो धोती बा, निरमा, साबुन, ठंडौका तेल, और काजू बादाम, इहे कुल बाटे। का गवइहाँ, यतना तुमका अकिल दिहन, अबहीं तोहरे ना असर परा? चुप्पे चाप बैठा रहा, यक्कौ सामान लइके जाए के नाहीं ना, केहू के दिए के नाहीं ना, बताए दियत हई, हाँ। धोती जतनी लाए है सब हमार माई पहिरे, आ जौन हमरे लायक होए हम पहिरब। ऐसे बटुअर बटुअर धरबे, आ जब अलगे हुअब तो सब पहिरब झार झार के। आ निरमा साबुन सब हम यूज करब, हुआँ केहू दिए हुए के नाहीं ना। और का, बिटिया सही कहत है, जौन काजू बादाम मुनक्का छुहारा कुल लइके आ है, एका हम दियब हमार माई खाए। देखत है एनहन बीचे कमजोर हुआ चली जाती बा। आ का करबा अपने माई खवाई के? तोहर माई घोड़ा होइहैं बुढ़ापी बियारा का? का जिन गवइहाँ, घरे जाबा त खर्चे होए, हाँ, सब रुपया मांगिहैं, सब सामान मांग लेइहैं, कौनो फायदा पउबा ना। यहीं रहा जाए दिन रहे के मन कहे, अब जवन लाए है तवन हमरे सब आपन खाए पी लियबे, पहिर ओढ़ लियबे, आ यहीं से तैयारी कर दिया, चला जाए बम्बई। इतना तुहे समझावत है दामाद जी, तोहरे जैसे समझाइन में ना आवत बाय। बिलाए जाबा बिलाए, परिवार के पीछे मरबा तो। हाँ सासू जी, सही कहती है, रहे दिया, अब हम जाबे न करब। जै दिन रहे के मन कहे यहीं रहब, तब के चला जाब यहीं से बम्बई। माई, लइ चले का अपने कोठरिया में धइ ले, और सबेरे काजू बादाम निकाल के बढ़िया मसक लियावा के है, और भौजी एकदम देखे न पावे, नहीं वनहु मांग लेइहैं। खवावा अपने माई का काजू बादाम, बताई थी हम। रहा बूढ़ा टूढ़ा, रहा, खा खूब काजू बादाम, निकाली थी हम तोहार काजू बादाम एक दिन। ए झिनकू क बप्पा, अब कहत हई पानी सर से ऊपर चला गा बा, अब हमसे बर्दाश्त नाहीं हुअत बा, एका जान लिहा। अब कुछ करा, जाने कि नाहीं? 2 महीना होई गवा, यहीं बैठ के खात हैं तोहार जीजा। रोज नीक नीक मेर मेर के बूढ़ा बनवावत हैं, खवावत हैं, सारी रुपया हमार खर्चा होइ जात बा। अपना तो बिटिया के पट्टी पढ़ाई दिहे हैं, घर परिवार छोड़ाई दिहिन, बढ़िया मजा मारती हैं माई बिटिया, नीक नीक मंगाए मंगाए खाती हैं, और पहिरती हैं, ओढ़ती हैं, गहना गुरिया गढ़ावती हैं, हमका तुमका बिलुआवती हैं। ई कहत हऊ मलकिन, माई के सबक सिखावे के पड़ी अब, तब्बे सही बा, नाहीं बहुत गड़बड़ होइ जाई। बतावा, इतना अच्छा खासा जीजा के परिवार बा, सब भाई मिलजुल के रहत रहे, अच्छे से घर परिवार संभारत रहे, अपने माई बाबू सबके देखभाल करत रहे। ई हमार माई गजब फुटमा से डाई दिहिस, परिवार उनके छोड़ाई दिहिस। चिंता जिन करा मलकिन, बिहान हम माई के सबक सिखाउब।